कब्बे से आलू धरा था, इतना टाइम हो गया, लखती उठाई उठाई दे। ई थोड़ा और जो बाटे है, उठाई दे। कहाँ थे भौजी? आलू ये ले जा, हमार मम्मी खाना बनाए। ओए, आलू ये दे देबे, हम मेहनत कर खेते में अपने भी, तुम्हें भी जा। मेहनत कर चल जाए, सब्जी बनाई ले, खा ले, कबू लौटा दे। नहीं, ना देबे। ये तार मम्मी अरे आलू लगी दौरी देबे, अरे पार्सल में देबे ना की है। अब फिर चलिए हम दे दे उठाई के हम हमरे देबे। अच्छा, तू के, हमरे मम्मी के होंगे? हाँ। तो मम्मी पहुँचा रही? नहीं, ना दी। मम्मी से दे रहा हूँ, मम्मी से मांगा। हम मम्मी से ना हमका तो ना दे रहा हूँ। ले जाबा अपने घरे ले जाबा, तो अंदर ले जाबा। लेकिन हथौन के करे देत हऊ, हथौन तो हमरे देत हऊ, मम्मी कहाँ देत हऊ? नहीं भैया, आलू ना देबे, हमें ना करे, अपना भी जा। दे, हम तार ना दुगना दे दे, ब्याज, आलूये में ब्याज बढ़ाई देबा, और दे देबे का बोरा। ब्याज बढ़ाई देबा? हाँ। चलो ठीक है, ले जा। ला भात जैसे ले जा। ले जाई का भाई? हाँ, ले जा। दे, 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 दे। बोरियवा दे दे तू। नहीं, बोरियवा काहे दे दे? अब इतना दे दे, इतना बहुत, ले जा। जाई क्या लेके? तहन माना जी। देख लो, आज कुल जोड़ जाला, तब ब्याज सूद पूरा जोड़ के दे, चार चार बोरिया। हाँ, ले जा, दे दी हमें। जाई? हाँ, जा बे अब। चला, रुका, आवत है। देखे अबे आलू दिहे रहे, जे अब जान गया, जे आलू ले जाता, जे सही नहीं, ना ते दिहे नहीं भाई, थोड़े दिहे ले जाए अपन खाए पिए। कहीं आलू मांग मांग ले। के आलू आने आ रहा, कहाँ है ना? एक ही लड़कियाँ आई रहा, हम बगलिया पे। तो का तू देहु भा का? अब बड़ी इनकर करत रहन, कहत रहन, अब बड़की बड़की हम ना दी है, तब कहत रहन, बहुत इनके लागन, हम केस ले जी, हम दे दी है तब। तारक जाए तो ना जाए, तो धर की जाए, कह ले है, देवे तो उठा के डंकी ननके में पैसा नहीं लागबा। हम तो कहाँ देते रहे, हम आते नहीं रहे, दे दी जा। ना है तो सोचा कर ना कि जे किहे बा, उससे पहले पूछ लेवा करी है। जाए, जब मांगत रहा, हरदम इरकत रहन, तब दे दी है, इतना से ज्यादा ना दिया, तो नहीं दी है। अरे, तब ऐसे ना, तो तोहई भाई का मतलब हुआ बा, तोहन देवे लेवे के? तोहन तो खुदे भाई आप अपने घरे सामान न देवे के, बतावे के कि हाँ, जा भाई मालिक के दुआरे पैसा हम जा ले ले। फिर लड़के रहा तो का बका जा भैया, जा बाटन दुआरे नहीं से मांग ला। नहीं, हमें लगे पठाई दिए हो तू। अब देखे तू नहीं देखान हुआ, तब का करी तब? जानत हऊ ना, उ जब ओकर मम्मी ले जाथिन ना, चाहे जे ले जाए, उ लेके आवत ऑफिस करे ना है। माँ तो लड़कियाँ हम भाई का तो कौन गलती दे सकत है, बस इसके देख ना के घरे, इनके घरे सब ले वाला हम दे वाला चल रहे हैं। हाँ, अबे परोस साल ऐसे लगे हैं ना भाई, आलू ना दिए रहे। ये ना मारे ना देत रहे, बड़की बड़की मांगत रहन। कहाँ जाने घर मसले में ना ही आलू ना देवे। तब ये बतावा ले, तू उठा के दे दो, अब हमरे बहुत गुस्सा लागत है, कोई लागत बताइए। हे देखा, ला अपन आलू हम कल लेके आए, हमरे घरे वाले जाके मम्मी, मम्मी, ला अपन आलू हमका चाहे ने। तो पकड़े लगी रहा, हम तो कहत रहे, हम तो वैसे ना तुम्हें आलू देत रहे। तुम्हें तो कहा था देबे, तो हम बढ़ा के देबे। हाँ, तू दे दू तन आलू के ले। कहाँ ले पैसा दे देबे? ओकर जो कहते चाचा बुढ़िया, इसको भी हमने बढ़ाई। दिन बढ़ावा हम कहाँ देते रहे? बड़ा बड़ा देव तू चार पाँच बोरा तक बढ़ाई था प्याज। हम तो वैसे ना हमारे घरे वाले जाते हैं, तार ले फेर ना ला। हाँ, दिन में भाई जा, हमारे देखा था, बूढ़ा बूढ़ा बिगड़त है। आज हमारे घरे आने दिन आ कुछ है। अब दिन आओ करा ले। जाना? हाँ, आउबो ना करे एको दिन तोरे घरे। हाँ, आज से आए दिन आने। काहे से हम इतना मेहनत से खेते में कई जाता है, एक तो भगवान दिहे ना है, दूसरे भगवान ले ली है। तो ऐसे तो इतना मेहनत से लग जात, जाबो करी थे घरे। तो तू जा बाजार से ली है बेटवा, अब दिन आ रही है आगे। तो का भर लइए, लेकिन हमका तार आलू ना चाहे छोट छोट। अरे जा, हम आलू तो देवे जा। बड़का तो ना दे पाऊ। हम शौकीन अच्छा, ना अच्छा, जा। काहे देई बड़का? का छोटकन हम तो होई तो कौन दे दे। हे बोरियो वाला दे, दे दे। ना, हे के जा, उठा यहाँ से, उठा, जा भागा। हमरे घर वाले जातन तार आलू हम ले फेर ना। अरे हम तो ओका दे हो तू हम कम से कम। देता ना है इतना पहले उठा यहाँ से, जा। फरा फरा आलू के ले, अरे जा। प्याज चार बोरी बना है। झगड़ा फरा फरा बना, अपन खावे तू जा। कौन बोला है और कौन मालूम देवे? अपने से नहीं, घर निकाल के कहीं जा घर में रख, कहीं घर में बड़ी बड़ी रखी। अच्छा, जा। झगड़ा जी लगाओ कर। कहाँ जा? पर गए घर में जाए जा? कहत रही ना, जा घरे में जितना आलू बनाई ले, बूढ़े मत बताया है। देखा कितना झूठ बोलत हन। हम बाप रे बाप रे, ऐसे तू कहे हो, हम जहाँ से तोहार चाल खराब बाटे। अब कहे हो जा, घर में से दे, देखा दे। वो तो देखावटी दे दिए रहू है। देखावटी का दे। ले जा रहा हो? दू दाना ले रहे हैं, बड़ी बड़ी भाव की चार चार मार मार, तो उसी झूठ दिन बोलन, मारल से हुआ था, तुड़ी है, समझा? आ एक रुपया आलू दिए तो सामने आ ले जा, आ ले जा, या देख ले आलू या। ये ले जा, या ले जा। मतलब कि ये लड़का ना जा, तू झूठ बोला था वो। हम झूठ बोला। हाँ। तू झूठ बोलते हो। तो का सही बताए माई? बेटवा, प्यार से करके बच्चा के सही पकड़ करके। अब का खाइए? दे दे भर हमके एक बोरा और। अरे चढ़ा बढ़ा दे, अच्छा, अच्छा, सही बतावा। समझा कि नहीं? अब गिनाए है आलू, आलू। आगे चढ़ाए बढ़ावे। हाँ, जा, अब कुछ गिनाए है। इनका मालिक के जिम्मेदारी मत दे, का घर पूरा ना ऐसे बेच देंगे। काहे बेच देंगे? तू गिनावा कर लेवा ना। जाई? हाँ, जा, हम अपने घर जात हई हम। अब जाते हैं, सीसी कैमरा लगवावे है। हम जात हई। सीसी नहीं। हाँ। चरकहिया वाली कैमरा, अपने चश्मा के बनवा लेना, यहाँ सुबह तक है पागल नहीं थे। तो बड़ा झूठ बोलता है। सीसी कैमरा जेकर मन से आए जाए ना, तो हमें कुल पता चलत है कि के आने तार अँखिए खराब बा, चार आँख लगाऊ तब जाए तो का सीसी कैमरा दिखाए। हाँ, बुद्धि जी मना उठा, जा, जा। आज मैंने चार पाँच पढ़ाई, पढ़ाई अरे माई, तोरे हथवा में सीसी कैमरा लगवा, अरे कैसे लाल भा? अरे जा, तू रहे ध्यान देखे, तू हटे यहाँ से, भागा जैसे। सोचा था ऐसे बहकाए, बहकाए हम ले ले तू क्या? पंडित है का? नहीं। हाँ। लड़का है। लड़का है तब लड़का है, तब का? का है? ई बैठबू का? गद्दा दसा, दसा बैठी हम। ये रोक ना, आपकी नहीं तो, चल, आ, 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 आ। चढ़ाई बढ़ाई के ले आए। आलू ले। सोचा था चला तन के बूढ़ा हम चढ़ाई बढ़ाई के ले लेबे। तो कहिए नहीं, हम आलू के हरे आए हम लेके गए हैं। ये भौकी बिया हो लिया तो वापस कर दिए ना बहन के। उतने खुशी में दे दिए हमके, ले जा, हम खा पिए, पिए।